लावा जल्दी से हम काट देई, तो ऐसे लेके बैठी रहबो दिन भे। ये गए चार बोझ गेहूँ काट के आए, अबहिन तक का तहार खाना नाय भई जिज्जी, तुहूँ का जनी कवन मनई हो। हे बहिनी, आपन आपन काम सबका जनात है, हम काव करे है, हमार केहू के नाई देखात। कहत रहू है कि थोड़ी खीर बनाई दहु, थोड़ी कटहर के सब्जी बनाई दहु, थोड़ी पनीर बनाई दहु, दाल चावल बनाई दहु। का हम मशीन है का कि हमरे हथवा गोड़वा मशीन फिट बाटे? ए, मना कहे काट दे, मना कहे रहे दे। क्या हंसिया लइके बैठी है, कटाइन चलत है। ए, का बनवे के बाटे? कुल चीज तो होई बा, खाली है कटहर के सब्जी और बाय बनावे के। और का बनवे के बा? अच्छा हे जिज्जी, रह दे के तो कटहर सुबेरे जौन बनाए दे हो जानो, जवन बना बाटे लावा निकाल दे खाई ली। अरे जिज्जी, बहुत थका लाग बाटे, चली सोई जाई। अब सुबेरे 4 बजे बुढ़िया आफत करे बहिनी, 4 बजे से कहे जा जा गेहूँ काटे जा जा। ना सोए रहब जिज्जी, 4 बजे उठू ना पाइब। का पछतात हो गेहूँ, गेहूँ, गेहूँ। चला सुबेरे हम चलब कटाई देबे। भले तोहरी केतना न काट पाई, हम देहिया के मोट हई बहिनी, खुसुक नाई पाई, तेही के नाते कही त लावा घरे के कमवा कैली बैठे बैठे। लेकिन का तू दुई बोझ कटबू, हम एक बोझ तो कटबे करबे। चला सुबेरे चलब, थोड़ थार कटाई देब तो आइब खाना पीना बनैब। कहो बहिन तहार खाना नाई भा, लइके बैठी हो। हे अम्मा, खाना वाना बन गए बाटे, अब खाई लेत जाब, कटहरे के सब्जी सुबेरे के बनाइब। छोटको कहत ही कि रहे तो सुबेरे के बनाओ। हे बन गए बाटे अम्मा, चला बैठा, लइके आवत हई हम। कहो दुलहिन, भुअरी कहाँ बाटे, नाई देखात बिया? वहीं पढ़ाई उढ़ाई करत हुइहैं सासू अम्मा, हम देखत हई, अपने खाना बिजी है, हम उनका रखावत हई, काव करत हैं। अच्छा है जिज्जी, निकारा जल्दी खाई लेई, जानो, अहिया लखवावा ना 12 बजे तक। हे जिज्जिया, जिज्जी, हे जिज्जी, कहे रहू सुबेरे हम बलाए लेबै, ऐ तोहरे बलावे के चक्कर में सोई गए, देखत हो दिन कहाँ तक निकल गए। ऐ तो अबहिन तक खर्राटा लगाई के सोवत है, हमें बलावे आवत रहू है के कहू तो चला हम 4 बजे बलाई देबै, उठबू, चलबू गेहुआ काटे। जिज्जी, हे जिज्जिया, देखत हो कौआ काँव काँव करत हैं, देख ले है तोहरे मूड़न पे आए के उड़त बाय। अरे मोर बहिनी, सोई गए, जवन सपना देखे, जवन सपना देखे बहिनी, वही सपनवा में सुबेर होई गए, जानी न पाए। जा बहिनी, अब तक तो 10 बोझ गेहूँ कटा होत है। अच्छा जिज्जी, जल्दी हंसिया ला चला, बहुत जून होई गए। अच्छा चला बहिनी, चला काट जाई, सहिए कहत हो। हे रोहित, तोसे हम अंतिम फेर फिर कहत हई कि जवन तू हमसे बतियान है, कुल रिकॉर्डिंग रखे है, कुल डिलीट कर दा। अगर ना डिलीट करबे ना, फिर ठीक खाए ना। अरे भुअरा, काहे ना हम डिलीट करब? तू हमरे ऊपर इतना विश्वास नाय करत हो। अरे चला तनकी कहूँ मौज मस्ती कई जाए तो डिलीट कई देबे। अरे तू अपने हथवा डिलीट कई दो, चला आओ चली जाए आज कहूँ घूम आई पार्क वार्क में। नाई, हमें विश्वास नाई बाटे तोहरे ऊपर। 4 दिन से कहत है डिलीट कई देब, डिलीट कई देब। अबे हमरे घरे वाले केहू जान लेइहैं तो काव कहिहैं? अरे काव कहिहैं तोहरे घरे वाले जान लेइहैं तो? चला हम सही सही कहत है, चला चली पार्क में घूमी आई, आ देख लो तोहार हम पूरा पूरा वीडियो वीडियो सब डिलीट मार देबे। ठीक बाटे, चला, लेकिन हमार पूरा वीडियो, पूरा रिकॉर्डिंग कुल डिलीट कई दिहा जाने। का करी बहिनी, फंस गए हई हम, फंसी, बहुत बुरे फंस गए। ऐ रोज बतियात रहे मीठ मीठ बतियाए, अपन हमहू नीक बेकार कुल बतियाए लेहे, अब कुल रिकॉर्डिंग रख लेहे हैं। बिहान का हमरे केहू सुनाई देइहैं तो अब तो जवन कहिहैं करही के परे। यैसे हम डिलीट कई देब, जैसे जानत ही बहिन, इनका हम बहुत झेलाइब, बहुत। ये कम नाई झेलाए हैं हम्मे। हे जिज्जी, कल तो थोड़े गेहुआ काटा रहा, लेकिन आज तो रतिये चलत है अपने सबहन, आज ढेर गेहूँ काटे के होई। हाँ, हाँ बहिनी, आज 4 बजे चलत है तब। हे रोहित, हे, तू जहाँ जहाँ कहा हम हुआँ आए जाने, लेकिन अब हमार वीडियो डिलीट कई दा बस। ये अइसन बाटे भुअरा, अबहिन तू जवन कहे है तवन नाई करत हो। जब हमार कहा करबू तबे वीडियो डिलीट करब, जब तक हमार कहा करबू ना तब तक एको वीडियो ना डिलीट करब। जवन कहत है कुल करत है रोहित, कुल चोरी चोरी अपने भाई भौजाई के, अपने महतारी के हम जहाँ जहाँ कहत है आवत है। हाँ तो हमार कहा करबू तो कुल वीडियो डिलीट कई देब जानू। हे जिज्जी हे, ये तो जैसे आवाजिया लागत बाटे अपने बहिनी बोलत हैं। वे कहाँ रतिया के आए हैं? ये तो बिना सुबेर भय निकरते ना आए रही। हमहू के ऐसे लागत बाटे छोटकी। सही सही बतावत है जिज्जी। करत है डिलीट कि नाई करत है? जब हमरे साथे घूमबू टहरबू तो कई देबे, अबहिन का घूमत हो? अरे रे छोटकी, कहूँ देखात नाय है अपने बहिनी, कौनो भूत ऊत ना है रे छोटकी, वही कवाजी में बोलत बा। हाँ जिज्जी, हाँ, मौक लागत बा, जल्दी जल्दी भागा। अरे जान ला जिज्जी, भागे वहाँ से जीव में जीव रहि गया। ए बहिनी, देखत हऊ खेते में, देख ला, मनई लाग हैं, आई कोन्हन का जनी कब से काटत हैं, इतना खेत काट देहन हैं। और हमें तो का, चला थोर अपने सबे हाथ लगाए दी, आज कट जाए। आज नहु सबे बहुत सुबेरे आए हैं, क्यों डराते नाई बा, और हमका तो का इतनी देर परी गया। सही कहत हऊ जिज्जी, सही। सारी देहिया करिया होई गे गेहूं की कटाई में, गेहूं की कटाई में हो राजा, गेहूं की कटाई में। सारी देहिया करिया होई गे गेहूं की कटाई में। जऊ हम जनते राजा करिया हम होबई हो, करिया हम होबई हो, नाही अउते गेहुआ काटे भेज देते बूढ़ा का, नाही अउते गेहुआ काटे भेज देते बूढ़ा का, बूढ़ा काऊ करिहैं घर में गोराई के हो, बूढ़ा काऊ करिहैं घर में गोराई के हो। सारी देहिया करिया होई गे गेहूं की कटाई में, गेहूं की कटाई में हो राजा, गेहूं की कटाई में। सारी देहिया करिया होई गे गेहूं की कटाई में। हे भौजी, भौजी हो, ए भौजी, एक ठो बात, एक ठो बात तोसे कहवइया रहे। का भई बिट्टी, कैसे तू रोवत की आवत हो, के काव कहिस? आज तक हमरे सबहन तोका ठो गिलासा धोवे के नाय कहित, त के काव कहिस जौन तू रोवत की आवत हो? हे भौजी, हे भौजी, पहिले बताई दा, पहिले बताई दा, गुस्सा न करबू तब बताई। जा बिट्टी, तोका अपन बिटिया इसके मानी तो तोहरे ऊपर गुस्सा करबे? बतावा के काव कहिस? जिज्जी सही कहती हैं न बहिनी, तोका हमरे सब आपन लड़का ऐसा मानित है, तो तोहरे ऊपर केहू गुस्सा करे? हे भौजी, हे भौजी, जौन हमें फोनवा नाई देहे रहू, तब ऐसे भौजी होती हमरे पर नंबर ही आवत रहा, हम बतियाए लागे है। अब भौजी यही अपने बगलिया गउँवा जौन है, प्रधान के बगलिया, वो उनके नाम बाटे तिवारी घर, उन्हें एक बेटा हुआ भौजी, उन्हीं के, वो जौन रोहिता बाटे, रोहिता, हमें अपने प्यार में फंसाए लिहिस भौजी। तो भौजी हम बतियाए लागे यहर वहर। तब कोई दिन हमसे कहे, "चला भाग, चला हमरे साथे।" हम कहे, "भागब ओगब ना, हम अपने भौजी ओजी के मूड़ी नीचे ना करबे, चाहे तू कितनो कहा, हम भागब ओगब ना। हमार भौजी ओजी जहाँ बियाह करिहैं वहीं जाबे।" तब भौजी हो, जौन उनसे कुल बतियात रहे हैं कि और वीडियो कॉल वॉल करत रहे, हमार कुल रिकॉर्डिंग रख ले हैं, कुल फोटो रख ले हैं, तब को हमें कुल दिखावे लागे, कहे, "ये सब का हम दिखाए डारब।" भौजी हो, उनसे कितना कहे, "डिलीट कर दा, डिलीट कर दा," लेकिन कहत हैं, "डिलीट ना करब, चला हमसे यहीं मिला, वहीं मिला।" हमें फुसलाए फुसलाए रोज एक एक जगह बुलावत हैं भौजी, तबो नहीं डिलीट करत हैं। कहिए, "जब तू हमरे साथे भाग चलबू तब डिलीट करब, ना तो तोहरे भैया भौजी के सबका दिखाई देब, पूरा गाँव वाले के दिखाई देब।" भौजी हो, डिलीट नहीं करत बाटे। इहे तनी बाती ताई तू रोवती हऊ बिट्टी, उनके कितनी बड़ी औकात बा ना डिलीट करिहैं। चला, चला ही लागे चलित है, उनके घर ना हम घाम में छाई देहैं तो कहें कि काव कहत रहू है। अबहिन वे नाई जानते हम्मे। और रही बात देखावे का, तो केका देखइहैं? हमें देखइहैं कि दखिनहा के देखइहैं कि बूढ़ा के देखइहैं कि तोहरे भैया के देखइहैं? लावे, लावे देखावे देखी। कैसे गलती होत है? लड़के में सबसे गलती होत है। बड़ा आए हैं दिखावे वाला रिकॉर्डिंग फोटो, बड़का दिखावे वाला भाई, चला। अरे तो जो वही पर लाग होइहैं जिज्जी ने, तो अबहिन नाई जानते, अबहिन हमरे सबका हल्के में लेहे हैं। के बोटी, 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 बोटी कई के ना, जैसे वह सहिलवा भरे रहेन है के दोनों मिला, वैसे उनका नीला ड्रम में डार देब दहिजरू का। नाई पता बाटे कि अपने नंद का हमरे सब केतना मानित है, एक गिलास तक नाई धोवाइत। नहीं, वो अबहिन हल्के में लेहे हैं, अबहिन जानत हैं कि ऐरू गैरू हैं। तो टेंशन ना ले बिट्टी, उनसे तो हम निपटब जानू। अब तू ना जाओ मिले जुले कहूँ और ना बोलियो, उनसे दहिजरू के पूत से हम निपटब। ए खदेरुआ के बेटउआ, खदेरुआ के बेटउआ, हियाँ आओ रे। निकरते काहे ना खदेरू के नाना, निकरा, निकरा, का घर में घुस रहा है या? ई तो भुअरक भौजी हैं दोनों जनी। कैसे गुस्साई के आए हैं हमरे घरा? अरे जवनी मोटकी बे, मोटकी, एसे ते अपन जान बचावत नीक बा। भागा, भागा। भाग ले रोहित भाई अपन जान लइके। हे रे रोहिता, हे रोहिता, अपन फोनवा यहरिया कर त। कौन फोन? हमरे फोन ओन नाय बा। काहे भाग्या, काहे भाग्या हो? अरे जिज्जी, कब तक न मिलिहैं? कई घंटा भाग रही हैं, तुहिन बतावा। अब इहे जान ले छोटका ना कि अब अगर इनका हम पाई जाब, तो इनका हम सही बलियाई देब, ये का जाने हैं। सही कहत हो जिज्जी, सही कहत हो। ई बहुतै हरामी बा, जैसे बपवा हरामी रहा, वैसे बेटउओ बा। हे जिज्जी, अब आजु मिले ना, भाग चला घरे, और सुबेरे सुबेरे कहाँ जाए रहे त घरे, सुबेरे आए के एके घर छेकू, सुबेरे एके बापो रहे, जून एके बाप तो बा ना, चला गा बाटे कामे पे, सुबेरे बपवो रहे ना, तब सही पाए। सही कहत हो बहिनी छोटका, बिहने इनका हम हेरी थे सुबेरवे।